समझे में नहीं। पीछे देखो, पीछे। ये का बात है भुजौनी? का हुआ है? का हुआ है? का करे है? का हुआ है? का हुआ है? तो हमका का 1000 भेज के तू हियाँ ते रही फांदे रहा है, कर्जदार हियाँ के हमका घेरत है। अरे सारन कहन जौन हम कुल करबै, पैसवा नाहीं देहेन। देखना पड़ रहा है। ये तो सारन मार नाक काट देहेन, मार का तेरा ही करन। अरे अम्मा, तोहताल कहाँ तू हेराई गई रहू, कहाँ चली गई रहू? अरे बिटिया, गए रहे गैया नहाए। गंगा नहाए, गंगा नहाए। ओहे गंगा नहाए। इनकर तो बैठे। ए भैया। अरे तू तो चली गई, लौटबे नहीं केहू। अम्मा तवन तोहरे घर देखे सुने मान देखे बहुत हंगामा भरा हन। केस हंगामा? अरे तेरही तोहरे बेटौनो जीत होई गई है। अरे राम, के करते परे। तोहरे बेटौनो कहाँ तू तो चली गई, लौटबे नहीं केहू है। हमार बेटौनो जीतबे तेरही करत हैं। अरे तू ना लौटू तो का करें, या तू तो चली गई नहाए गंगा जी। अरे राम। हम और सुने तोसी बतावे लगे, अम्मा कहाँ चली गई, तो हम तोरे घर बड़ा हंगामा भवा। तेरही फाने रहन मैयन। अब हो चुका, हम ओहर गए गंगा नहाए, ये रही तेरही बरही कुल कर ले हम। अब चली घर तब पता लागे। पता लागे अम्मा, हाँ, सब। अरे हम गए रहे हैं। का करे बिट्टी? तेरहिया हुई खाए। हमहू ना तो पारे गए रहे खाए। सही सही होई गए, हर एक मने हो एक बतावत है। अब चली घरे तब पता लागे। हम गए रहे तोहरे घरे, तोहरे बेटौनो तेरही ओरही फाने रहन, खाएन ओएन, हमहू से खियान। ए जियत में तोहरे तेरही ओरही होई गई जवन है। हाँ, ऐसे कतौ दुनिया में भवा है? सुनत जवन तोहरे घरे होई गई ऐसे। मने के मारे पर ने जल्दी जल्दी तेरही करे के सामान ना जुटा, त अब जीतबे तेरही होत बाटे। हाँ। अब इहे जमाना है कि एगो जीतबे न तेरही कही। हाँ, जौनो घरे जाए तब ओके बताए, जौन जीतबे तेरही फांद के बैठे हन न, उनके अबे बियाह ने शादी तेरही करे बैठे हैं। हाँ, चलो अम्मा, हाँ। हमहू से दुड़िन पड़ी सुने हैं, छेड़ी छोरे तो कहीं देखे बैठा ले, तो कहा। खाजा गाड़ो के शरम ना लागत, जीतबे तेरही करके हम बैठा बाटे। बहनी गई रही तोहरे घर है, तेरहिए में खाई ओए है। पूछा ना, बतावत है। पूछा ना, हमें पूछे के रहा बहिनी तो का। उहे का नाई पूछे के, का तेरहिए है, बोला तेरहिए के है नहीं। चला बहिनी, हाँ, चला। लाई लीन है, आओ। कितना छुपत है, छुआ छुआ करत है, बाकी ये करे के चाही बुझौनी के है। ई ना सोचे महतारी गई बाटे गई गंगा, और जौन है कि हम यहाँ तेरही खान के अपन बैठ जाए, ई कतो होत है बहिनी। हम गौना दे सब पूरा डगरियन कहत है ना, अम्मा, दीदी तोर घरे में वैसे वैसे तेरही, हम तो ठकरा मार के केकर तेरही, हम तो गई रहे। पगलाए गई बाटे, इनका बुद्धि काम ना करता है। अब चली घरे तब बताई। तो माई नहाई, भाई अउबो नाई के है। तो सबेरे पहुँच जाए लायक रहा। हम फोन कइ के बताए दिन कि भैया वहीं बसे से चली आऊ, तो अकुलात बाटे। आई जाऊ, तो कहे सबेरे चली आऊ। का हम आई? का भुजौनू? हमका भेज दे है गैया जी नहाए, तू यहाँ तेरही फान के बैठ के खाए, खिया के बैठे है। कितना हमका डगर ने बदनामी होता है। तोहर बेटवा ऐसे तेरही केकर फांदे, तू जितबे आवत है। माई तै समझबे ना। हाँ। हम ई सोचत रहे कि जवन है कि अगर हम अपने जियत में हर चीज देख लेबै। भगवती गाड़ो इतना हरामीपन करे, कहाँ रुपया पैसा पाया, तू अपन तेरही फान के बैठा है। के करेन है? के करे से? अरे नतियुअन। ई भुजौनो अपने मन के तू करे लगा है, नदिया गाड़ू है जा गाड़ू। अपने मन के तू चले लगा है। अरे माई, हम तो सोचे हम अपने जियत में देख लेब तेरही, अब कुछ दिन के समय रह गए बाटे, मर जाबे तो काऊ हम देखब, हम तेरही मनाए रहे। बुढ़ापा है, अब पारी है, हम तेरही ना कर पावत है, तो अपन तेरही फान के बैठ गया। अरे माई, तै तो आई है रचे दूर से, तो कम से कम चल घरे बैठ। अब है बोले कोई बोले। का बैठे, हमार जियरा डगरिया से सुना सुना हमार कनवा कोड़ होई गए। अच्छा चल, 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 तै बेफालतू परेशान हो। का भैया, का लखत ह तू? का लखत है, का बहारा दिया दुआर मुहार बहार किया हूँ। वहाँ बेटवा आगे ना दिए हैं। बेटवा है। जीवन। हाँ। गरम है, ये पैसा ले हैं, तेरही केन है, और तेल मसाला, काठी लोटा, उ का कहते हैं, वो खरीदे, नाऊ वाला अगरम बगरम सामान, और का कहते हैं, अतरी पतरी दोना ले हैं, तो पैसे चाहिए। हे भगवान, अब का करी? का बुढ़ापा कितना डाहत है नीन्हन। इन्हन भैया गाड़ुन के केतना कही थे, अपने मन के काम जिन करा, बाकी कुल यह कर्जा ले लेके ना। कहू, खाए के बैठी रहू, अति गए हो जगन्नाथपुरी, बद्रीनाथपुरी, हरिद्वार गए हो, गया तीरथ कराए, और इन्हें कह दे, दूना अपन चढ़ाई फाने रहन। ओकर हमार पैसा जल्दी से लेके दे, हमें बुलाओ जल्दी। तो पैसा ले गए रहे, नहीं हम तेरही जानी, काहे केकर तेरही करेन है, केकर नहीं, हमें पता नहीं ने। जे पैसवा लिया बा, वही जाके पकड़ा जा, हेरा। हमार पैसा बहुत जल्दी जल्दी पहुँचवाई दू दुकान पे। ना तो पुलिस करब ना तो पता लागे, तो घेरा के ले जाए थाने में, दू दू डंडा पड़े, गनी टांग के मारी झुलाई झुलाई तो पता लागे। हम जाते गए, कह दू पैसा मैं पहुँचवा दे जल्दी से। जा, जे जे लेहे हो, ये ओका बता दे, जा। बता दू, ना बताबू ना, तो तोहका घेरा के ले चलब। समझे ना? पैसा हमका चाहिए, दुकान के ना, दुकान के सौदा हमारा किराना का। जयराम भैया, यहाँ के तोहरे हियाँ तेरही कितनी बढ़िया है। यहाँ तक इर्द गिर्द दो चार 10 गाँव क्यों ना आए? भैया, हम अपने जियत में सोचत रहे कि हमार तेरही होइ जाए, हमारो गाँव समाज जाने भैया तेरही अपने जियत में मनाए ले। अरे बोली चाटक। अरे तो हम छन छन पे देखत रहे कि भैया खाने में कमी न होए चाहिए जब अपने जियत में तेरही करते हैं। हम तो खूब खाए के साथ बनिए बहुत दिक्कत रहे। हाँ, हाँ, बनी, बनी। हाँ, हर चीज रहा भैया। और विश्वास करा, और तेरही पनीर उनीर व्यवस्था क्यों नहीं करे? तोरे हियाँ पनीर, खस्ता, पूड़ी, दाल, चावल, विश्वास करा, इतनी आइटम ना, विश्वास कर, हमारा पेट भर के रहा। हाँ, वो भाई मान सम्मान तो भाई, अब भाई ठीक है। अब परबा से आलम जुड़ गया, अरे, इतना भीड़, अठगवा नेवते रहा का? अरे, एकदम हमार दिली इच्छा रही कि भैया, आशीष, संतोष, सुशील, अच्छा, अच्छा। मंगल, जितना हमार यार दोस्त, एक्को मनई छूटो ही नहीं है। हाँ। सब आवे चाहिए, खाए चाहिए, हम अपनी जियत में जान जाई। तो वही पैसों का आए हैं। अब टेंटो के पैसों पाए ना रहे हैं। अरे कहाँ है पैसो? हाथ जोड़े पहुँचाए दे भैया, हमको अरे हमार बेटौनन कहन कुल हम देहे यही। अरे कुछ ना देन, कुल ना देन, कुछ ना देन। हाँ। ये बल्कि बयाना कहा था, कहाँ है कि चला इकट्ठे बीत गए, कुल देव का बयाना दे। अरे, एना, भियने करे के बाद भाग गए परदेस। सूर्य पंथी तेरही से रही कि परदेस चला गए। उनका सारे के ना पता रहा कि उनके यहाँ जौन टेंट सेंट करे पैसा कह दे। अरे, हमके कहन कुल कई दिन है बाबू, तोहका कुछ नाई करे के है। ना तो गजब फसान फसान जियत बे तेरही कह के। देख भाई, एक व्यवस्था कर, तो हमें परसों फिर नहीं आओ। अगर ना मिल पाए, तो हमसे पूरा क्यों होए? अच्छा से अच्छे 10 गुरु है। अच्छा, अच्छा। हाँ। अरे गजब फसान फसान है, सरवन काव कही, काव करी। माई कहबै बहे खेत जौन बारी जौन आए दे, ऊपर देत कहे जा पगला ने अब जा, भुजौनू एक्को तोर न देबै। एकर बनौते बनौते। पीछे देखो, पीछे। दारू हियाँ का करता भुजौनू? का हुआ है? का हुआ है? का करे है? का हुआ है? का हुआ है? जो हमका का 1000 भेज के तू हियाँ तेरही फांदे रहा है, कर्जदार हियाँ के हमका घेरत है। अरे सारन कहन जौन हम कुल करबै, पैसवा नाई देहेन। देखना पड़ रहा है। ये तो सारन मार नाक काट देहन मार का तेरही करन जियत में सारन मार हमको एकदम जिद में मार डारत हैं सारे। कर्जदार आवत है, कहत है ना, हमार इतना इतना सामान ले आए बुढ़िया, तोहिन दा, हम कहाँ से दे बुढ़ापा? अरे तो हम कहे रहे, बेटौनन कहे रहे ना, हमार बेटौनन कहे रहे, बाबू हम कुल कह दे तोहरे भाई। भुजौनू तो बहुत हमर तेरही न करत हो, अपने तेरही फांद के बैठे भुजौनू। अपने तेरही। अब आवे ससुरे सब पूछी। हाँ, उका आवे तब। कर्जदार के कर्जा लेके दा। ऐसे मार तेरही करेन, हाँ? हम नहीं तो तू सबके तेरही खाई ही ना, हम कर्जा जानी, जा लेके भरा दा। कहाँ पाओ पैसे बू? कर्जदार रहिए तो ठीक ना होए। तब हम सबके मारब, नतियो के मारब, तहु के मारब। नहीं, ना चिन्हब, नहीं बेटवा चिन्हब। एक मार चला गए परदेस, एक मार भाग के गए बाबू, वो दे कुल कर्जा। अब तू जाना, उन्हन जाना, हम ना जानी। सूरत। तू जौनू तेरही, तेरही जान के बैठा है। ना है, अगर पतोह ले आई दे, तो बेटवा जहाँ रहे, उहीं रहे, तो उहीं उहौ चली जाए। अरे बेटवा के छोड़ा, ध्यान बा? उधार लाई रहन का कौनो चीज? भुलाई जाबा? आए हमका का पता, मार बेटवन कहन बाबू तोहर तेरही हम कह देब, तोहका कुछ न करे के पड़े। उ सब हम ना जाए, तू हमार पैसा दे बस भैया। 20,000 रुपया। हाँ। तोहार बेटवा हमरे इस कर्जा लेके आ रहे हैं। हाँ? अब बाप बेटवा खाए के बैठ गया। अरे का बताई बाबू, अब तो हम तो उन्हन कहन तेरही तोहार कई देब बाबू, तोहका कुछ न करे पड़े। अब हियाँ बताओ कर्जा लाद के गहन बाबू भरे चले। अब यही लागे हमार तू पैसा ले आवा तबे हम दुआर छोड़ब, नहीं छोड़ब ना, नहीं जानता है 10 मने बोला बेइज्जत करब तोहार। यही लागे पैसा लखा दे टुकुर टुकुर मुँह हमार। चोर ना होई, चोर ना होई हम। हाँ। कर्जा दे हैं। अच्छा। हाँ, पैसा लाओ, ये लगे जा। भैया, अरे जा फोन, ना, फोन ये लगे जा। अरे भैया, यहाँ गाड़ के नाय धरे ही, अब हमार अवस्था ना है ना कमाई के, मार बेटवन कमाई के देई है, तो हम भैया दे जाबे भैया। अब का बताई? तो घर द्वार बेच दे ना, घर द्वार बेच दे। अरे भैया, धीरे से बोला, मार माई बहन सुन ले, भाई, का सुन ले, सब गारी दिए या भैया। का सुन ले? हाँ? हमार पैसा चाहिए, ई लागे चाहिए, ई लागे चाहिए, ई लागे चाहिए, ई लागे चाहिए। कहो छेड़ी हमार भूखा पियासी, हाँ? हम छेड़ी लेके आई बाटी। यही लागे थे, यही लागे पैसा। तेरही कई दिन जियत बे, हमार कुल कचाहिन होई गे। कुछ ना। अरे माता जी नमस्ते। का माई? का होत है? नमस्ते, ओढ़ी के बिछाई। का हम ओढ़ी का बिछाई? बताई, गलती कई दिन, सारे बेटवन का बताई कई दिहन, कुल उधार ले आई हन, हमार नाम बताई बताई। तो कौन बात रहा है? पैसा कर्जा खाए हमार, कर्जा। नहीं, मार इज्जत चली गई, जितना हम तेरही खियाए ना सबका, उतना मार बेइज्जती होता है। हाँ, दे ही लागे। जा रे। ए भैया, भैया, तोरे घरे पहुँचाई दे भाई। घरे कैसे पहुँचाई देबा, हाँ? अच्छा महीने से तहार लड़कन कहा था, आज दे, बिहान दे, परो दे, पागल है हम। हाँ, कहो जौने बाप के तेरही करे ना, हाँ, बाप तो सार जिंदा बाटे। अरे भैया, हमार दिल इच्छा रही कि हम अपने जियत में तेरही देखा। नहीं, हमका पैसा नहीं लागे जाए। ये लागे चाहे, चाहे घर में, चाहे दुआर बेचा, चाहे जौन बेचा, चाहे खेत बाड़ी बेच तू हमका पैसा नहीं लागे जाए। नहीं, हम सर सामान भैया, हम उठा ले जा। रोज दे आओ, रोज चार सामान ले जा। बेटौना भेजे थे यार, दे दे भाई, का परेशान है यार? कराही उराही हम कहा थे, सब उठा ले जा। अरे एक कौन दे? एका जान ले, चला यहाँ पागल ही, मोर का ही हम, जवन बाकी। रोज आओ, रोज दू सामान ले जाब। आ तब तक ले जाब, जब तक हमार 20,000 रुपया पूरा चुकता न हो जाए। सबसे गलती तुहार है, बेटौनन के हरेक ना पावत रहा। बेटौनन कहत रहन, हम जिद्दियाई गए, हम कहे तोरे घरे में ना रहा, हमार जिंदा तेरही करो। हमहू देखी गांव समाज का जाने कि तू बाबू के तेरही करे रहा, कि ऊ करे रहा। तो जा फिर भोगा, इन्हें हम कर्जा पाती कुछ ना जाने, जा। भरा चाहे जिन भरा। गजब फसान फसान का बताई सारेन। अब ऐसे दुआरे अइहें तो हमरे मुँह में करखिया वैसे लग जाए। बतावा, इतना मनई हम बोलाए, इतना चाव से तेरही करवाए, सब खाएन, अब सारन कुल थोप के हमरे ऊपर चला गए।